मैं हमारे ता झुमकवा है कि नाहीं? अरे झुमकवा लाई दिए बाबा, तो हथवा छुड़ाओ। ये टूट जाए रे, कैसा छुआ? कहिया रे क्यों बा? अरे करियवा मंगर का लाई दिए, कैसा छोड़ा हथवा हमार। ई करियवा गोरहर का मंगर कहिया से आई गवा? अरे यार, यार। एक जने हमरे कई साल होई ग परदेस करत, लेकिन मेहरारू क सपना तो कबो पूरा ही नाहीं कइ पाए। ना जनी केकरे चक्कर में लाग हैं। बतावा ले, अब की परदेस से आए और कहेन कि हमरी ताए झुमका और नाके का नथुनी बनवाई दिया, लेकिन का हमरे पैसे नाहीं ना, हमरे पैसे नाहीं ना। बतावा ले, यस मर्द का का करे, एकदम से चुलपोताना जान लेओ हैं। इनके कमाए कौनो फायदा है? हमें तो ऐसा लागत है कौनो इनका लूटत खाती है और ये वही के पीछे पगलान है। यह मनई का कौनो ध्यान ही नाहीं ना। और हमहू कह दी कि हमहू भाई बनाए खवाए ना पाउब, हमरो जुअर जांगर घटि गा। तब समझ में आवे, हमार तो यह घरे हमार लागत करमई फूटि गा बाय। जब से यह घरे उतरन तब से कब्बो सुख जनबई नाहीं भएन कि सुख होत काव। बतावा, परपंचिहा क मेहररुआ, बताओ, परपंचे करत है, लेकिन जवन ठाट बाट से रहत है ना कि हम देखी थी तो हमार दिमाग खराब होइ जात है कि बताओ जौन है, यनहू एक मेहरारू है कि इनके आदमी केतना इनका पहिनावत ओढ़ावत बा। आ हमरे एक जने हैं, वनका त कौनो फर्क ही नाहीं परत, कौनो एक चवन्नी क फर्क ही नाहीं परत। बतावा, उ सड़की पर खड़ी रहत, जौन मेकअप झार के खड़ी रहत है कि हम काव बताई। के झार के खड़ी रहत है? ये कहे हमार तारीफ तू हम के हो? तोहार तारीफ हम के है और के कहे? जौन तू बहुत काबिल हा। नहीं, अब का होइगा? काबिल नहीं बाटन हम? उ तो देखात है ना कितना काबिल हा। अच्छा, एक काम करो, सरिया में गोबर निकाले हैं, जाओ ओका पाथी आओ। हम का कहे? अरे, सरिया में गोबर निकाले हैं, जाओ कंडी पाथी आओ। और का करे? हम जाए हम जाई कंडी पाथे? नहीं तो हम पाथब फिर। नहीं तो हमहू कंडी ना पाथब। तू कंडी ना पाथब? नहीं, बिल्कुल ना पाथब। हाँ, हाँ, कलेक्टराइन भइनी हउ तू, पढ़े लिखे आई हउ तू, कि हुआँ तू कंडी ना पथबू। तो तुहिन जाए के पाथ ले होते। जा बका तू पाथा, हम जाई हुआँ साँड़ जानो पेल दे बाटे उ, जौन बाँस बदली लगाए हैं, ओका जाई ओका गाड़ दी हम, करंट लगाई दी। जा ओका गोबर पाथ। करंट लगा दे, जौन मन कहे तौन कह दे, हम ना जाबे करे पाथे ओका। गोबर छू लिए तो हाथ गंधात है, चली हम गोबर पाथी। ओए देखा, गोबर छुई नहीं, सुन लिया, गोबरा काढ़ पाया है तो ओका पाथ नहीं पाया है। हाँ, देखो तो, सबका मनसेधुआ गोबर पाथत तो हैं, हमहू चली पाथी। अच्छा, एक बात बतावा, कहियो हमरे बारे में पूछे कि तुम्हें कौनो चीज चाही कि ना चाही? अरे, जो हम देखते हैं सब कुछ तोहरे हइये बात, का चाही, का पूछी हम? तो तोहरे कमाने कौन फायदा बा? कि कौने नानी माई का जगह के धरत हा? देखो, नानी की बात ना करो, हमार नानी कही है मर गई ना, नानी की तो तू बात ना करो। अरे, वही नानी की बात ना करत है, जौन और नानी तोहार बैठी हैं। जतनी नानी रही, सब हमार मर गई, और नानी की तू बात ना करो। और जाए गोबर पाथी लियो का कंडी, हम जाए ओका बल्ली लगाए आई। जौन दूसर मेहररुआ राखे हवा का कहत ही। तोहार दिमाग उमाग सही बा? कड़ाव कड़ाव सुबह संझा लगाए रहत हो, कहियो तो दिना ठीक रहा। हम का झूठ कहित हन का? इतना दिन से तू परदेस कमात हा, सगरो पैसवा का होइ जात बा? पैसवा का होइ जात है, खेतवा बरिया में लागत कि नहीं लगते? महंगाई इतनी चढ़ी चली आवती है, दिमाग खराब के, 500 रुपया ले जाओ, समझा के झोला नहीं भरते। हियाँ वो उन्ना बुन्ना किए छान गान मचाए, हम कहीं का करे का? बियहवा कइके लउवे भया, जब तू हमार शौक सिंगार पूरे न कइ पउबा, पहिलवा जवाब दे दिया करा कि भैया हो, बाबू हो, हे हमरे सारे, जौन कुछ कहत्या, कहि देते कि भाई हम इनके शौक सिंगार ना पूरा कइ पउबे। तुम्हें कौन चीज के दिक्कत है? कौन चीज के दिक्कत है? हमरी ताईं कनवा क झुमका बनवाया। अरे तो बनवाइ दियब, बनवाइ दियब। कहूँ काम धंधा लागे दियो तो बनवाइ दियब। कहूँ काम धंधा चलते नहीं, बनवाई के झुमका बनवाइ दी हम। रोज एक ना एक चीज। कई साल से परदेस करत आवा ही, तो काम धंधा चले पूछत हा तू? अरे तो जौन और तमाम खर्चवा है, वो कहाँ से होए? काम धंधा रोज कर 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 लगाए रही हैं, एक ना चीज इनके घटे रहत है, हरदम नंगप्पन मचाए रही हैं। गाँव टोला मोहल्ला के मनई हमका रोज संझा सुबह कहा कि तोहार दुइ जने तो कबो बैठबे नहीं भाई। अच्छा, तो हम नंगी हुई? और का, नंगप्पन तू झारे नहीं हो, और जा गोबर पाथ लियो का कंडी। जब तू ही नंगी मेहरारू हमें बनाए लिया बा, आपन तो दुनिया कहबे करे। तोहार वैसे कमवे बाटे, जा गोबर पाथो का। हे, हे, हमका ज्यादा आँखी न देखा, हम गोबर ना पाथबे का, हम बताए देत ही। मरे ता झुमका बनवउबा और नाकी के नथुनी। तो हम पाथब नहीं तो हम पाथब ना। हम कहे नहीं कि हमरे कनवा के झुमका, नाकी के नथुनिया बनवाए दे, बनवाया? हाँ, तो झुमकी झुमका ना बने, तोहार रोज एक ना एक चीज कमाई भर रहत है, रोज नौटंकी मचाए रहा। नहीं, ये बताओ, रोज हमका हुकुम डोलाए रहा, आज एका कैले, काल वका कैले, परसों एका कैले, चौथ रोज वका कैले। और हम एक चीज के डिमांड करन, दुई चीज के, तो वो नहीं पूरा कर पायो। हाँ, तोहार छोट मोट डिमांड वही रहत है, तोहार डिमांड केहू ना पूर कर पाए। जाओ, काम करो। हाँ, तो ठीक बा, हम तोहार डिमांड ना पूरा कर पाउब, जा। एक ना एक चीज रोज इनके घटा रहत है, रोज कर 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 संझा सुबेरे रोज कर कसा ना लगाए रही हैं। गाँव टोहल्ला के मनई जौन है, हमका रोज कहि के थक जात हैं सब। गया आदतिया न सुधरे, जौन आदतिया नैहरवा में पाले हैं, वही आदतिया परी हैं। जाई साँड़ हाँकि आई, एतना करंट बंधना, एतना करंट बंधना, झटका मशीन लगाएन, लेकिन साँड़े चर लियत हैं। बड़ी परेशानी है, बड़ी मुश्किल। रोज एक ना एक चीज, अरे, कमाई भर रहत है, रोज नौटंकी ये देख, काहे लड़ाई करता है दोनों परानी? रोज हमका हुकुम डोलाए रहा है। ये दोनों हरदम कच, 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 कच। देखी तो समझाए बुझाए दी, काहे कहीं लड़त है। अबहीं कहाँ ये हमें जानिन कि कौने मेहरारू के पाला परा है। अबहीं तो हमार एतनी लड़ाई देखिन, अबहीं काव जनिहैं ये। ये हमरी ता अगर झुमका और नथुनी ना लिहिन, एनहू जान जइहैं। जतना हम सबर करी थी, वतना। बताओ, कमात काहे ताईं हैं? हमारा शौक ना पूर कर पावैं, तो इनके कमाए कौन फायदा? जो मेहरारू के शौक ना पूर कर पावे। बतावा ले, गोड़े में पायल नहीं ना। अब बतावा, ई नीक लागत है गोड़? लेकिन काव करी, कहाँ तक सबर करी? मनई कहत हुए कि सगरौ कमी यही मेहररुए में बाय, यनके कमी केहू देखते न होए, लेकिन जेकरे घरे जे परत है, उहे जानत है। कौनी मेर जिंदगी काटी तिहन हम। अबहीं नंगई हम कम पसारे ही, अब नंगई हमार देखिहैं। का हो? कहाँ, काहे लड़ाई मार कच, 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 कच घर में मताए रहत रोज है? अरे भैया, का बताई भाई, मेहररुआ हमार एकदम नंगई पुतरी आवत है भैया, एकदम कौनो चीज कहे सुना मनबे नहीं करता, एकदम मनबढ़ होइ जाती है भैया। अरे यार, तू परदेस में रहा तब हो कचर, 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 कचर लड़त है फोनवा पे, और घर आ जा तब हो लड़त हो। अच्छा, आओ बैठी तो देखी, काहे के तई आए हो? अरे, वही जवन सेबित मिल गए हैं, वही से ताए कचर कचर होत है भैया, वही ताए, और शौक ना लागे है भैया। अरे आओ, अब हम समझा दी थे, लड़े ना, आओ, आओ बैठो, आओ देखी तो, जात रहने वो साँड़ हाँके, जानता हो? तो देखेन लड़ाई तोहार दू जने के, तो हम कहेन का बात है, रोज रोज लड़ाई करत है। का समझाबो भैया, उ समझाए दे तुहिन का, बहुत नंगी मेहरारू मिल गई, जेका कहत ही नंगी एकदम मेहरारू, एकदम सेम वैसे मिली है भैया। अरे भैया, हमरो मेहरारू ऐसे रही, लेकिन जानता हो, एकदम सही है, अब लड़ाई झगड़ा नहीं करते कहीं। देखे के बोला था दुआरवा। जानता हो भैया कैसे सुधरी? ये परपंचिहा आई, ये हमरे घरे आग लगावे। अरे तो मुड़वा पर से ओढ़ ली। किंचा भाई, काहे से बड़ा बड़कवा लागे। अब एतना तो बहिना ही गए बाटेन, तो का इनका हम डराए जाबे, जौन भाषण दियत हैं? जानता हो भैया कैसे सुधरी? हाँ भैया। अरे रोज नंगई करा, ई लाइ दियो, ऊ लाइ दियो। अरे एक दिन मारा चार छकंटा, वही दिन से दिमाग ठिकाने। हाँ? और का? अरे कुछ बोले के हिम्मत नहीं पड़ता, जैसे गाय कांपा थी गर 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 गर, सामने खड़ा हो जाई तो। अब तो पता नहीं कौन मेहरारू पाएगा हो, कौन मनसेधू हो कि घरे छोड़ के भागा हो। हमें लागत कि हमरे ना मारे भैया, सिधाई फायदा उठावत है। एकदम सही कहत हो। अरे तू उनके घरे आवा हो, कि तोहरे घरे आई हैं? अरे तो अब की वाली है भैया, तो कूट डारब हम उनका, कूट, जैसे धनवा कूटा जात है ना मशीनिया मा। और का? एक दिन ठिकाने से मार दियो घूसा बनाए बनाए। जवन मार मारब ना कि वनहू जाने रहिहैं। अब तो बहुत सही बताओ भैया। अरे उका जोखना के जानत हो, जोखना का? हाँ, जोखना के जानी भैया। वहाँ का मेहररुआ इतनी नंगी रही रतिया के भागाए, हाँ। उठ के, और का? टोला फिर दंगा करे। बस भैया वो बेचारा बहुत परेशान रहा, एक दिन मिल गा। अब वहाँ का हम कहा, "कहाँ हो?" कहे, "भैया हमार मेहररुआ कहूँ भाग गए, जाइत हन हेरे।" हम कहा, "एक ठू ले लियो ऊ बेल्ट चमड़ा वाला, अब वही बेल्टे से चार छह बेल्ट मार दियो, दूसर के दिन तोहरे गोड़े पे गिरे भिनसारे उठ के।" कहिस, "पूरे भैया?" हम कहन, "हाँ।" और बताए दिहन। और भैया वह मिल गई गढ़, हम लुका रही जाए के। हाँ भैया। वो जामी रही, जौन छपरा छा जात, ओका का कहत ही? बमरी? नाही, बमर नहीं। अरे जौन बरतिया वरतिया मारत ही मेहररुआ, ऐसे बरवा में जाके चपक जात है। अच्छा, वो लपटुआ। करुआनी, हाँ, करुआनी। करुआनी। वही जामी रही, वही में गड़हा लुकान रही। अब पहुँचा है, मारी से दुइये बेल्ट ना, गोड़े बहराए परी। अब तो सुबेरे उठत तो ओकर गोड़ धरत ही तो जात ही चौका बर्तन करे। हाँ। और का? तो मतलब हम इनके तीन ठहाका मार दी। और कोनो रास्ता नहीं ना। सुधर जइहैं। और का, बिल्कुल सुधर जइहैं। तो भैया सही कहत रहे हो? एकदम सही, 100%। खाली चार ठहाका मार दी, सुधर जइहैं? बिल्कुल सुधर जइहैं। या देखो, या आइ गइन हमार नानी, तू नीचे नहीं बैठ सकती हो? नाक कटाइ लिहू रमवा क मर्जी, बड़ा बड़कवा नहीं देखाता है तू, हैं? आई तू बीच में घुसर के बैठ गई, तू सीता के नहीं। नाही, तो हमरे नाक लिहाज नाय ना, एका जान ल्या। आ तू परपंची हा? ई बतावा, तू आए के इनका सिखावत हा? अरे, हम उनका सिखावत नहीं ना, तो गलत समझते हो। उनका हम समझावत हन कि मेहरारू से लड़ाई झगड़ा नहीं करा जाता है। जौन सामान मांगे, उका लाइ के दियो, एक टाइम मनसेधू होत ही, एक टाइम ब्याह गौन होत, कमाओ, लाए लाए दियो, जौन सामान मांगत हो, ये का तो नाय कहा परपंची है भैया। अच्छा भैया, तुम्हें समझाने कि नहीं समझाए? कब समझाए भैया? अरे यही कि मेहररुआ कैसे रखा जात है, समझाए कि नहीं, पहले बताओ। हाँ समझाए भाई। अच्छा तू नीचे उतर के बैठो, वहाँ हमारा रैया ना बन जाओ, उतर नीचे बैठो। इनका यही चीज समझाई तहन कि लड़ाई झगड़ा नहीं करा जात, आखिर कमात हो, जौन सामान मांगे तो लाइ के दियो, तो लड़ाई कैसे करबे न पियली नहीं है हमें। वहाँ जगह नहीं, नीचे बैठे, ताकि यहीं बैठो। ओ भैया, लड़ाई न करो, बैठाई दियो, अब सब छोट बड़ा केहू नहीं बनौते। अरे छोट बड़ा नहीं बनौते तो खपड़िया चढ़ के बैठ जइहैं हो। कैसे पियला तू हमें, कैसे पियला? हाँ? ए, लड़ाई न करो। देख लो, देख लो, यही सहूर बात। कैसे पियला तू हमें? सुनो, कैसे पियला? लड़ाई झगड़ा न करो। वहाँ तू भितुहुरी मारो, हियाँ चार मनई सामने मारो तू। नहीं तो कैसे पियला हा हमें? एकदम तू नंगप्पन अपना लिहे हो एकदम से। सहूर वहूर है, नहीं सहूर है। अबहीं कहाँ असली दुर्गा जी के रूप देख्या? अबहीं देखो तो भैया, कहाँ? देखो भैया। यही तो तुम्हें कहन कि अपन असली रूप दिखाओ, समझाने कि तुम्हें नहीं समझाए। समझाए भैया, असली रूप में बताओ हमका। जब तो खुदे डरान रहबो तो ऐसे होबे करे। अरे यही से इनका समझाएन कि जौन कमाए के लाओ सब पैसा दे दियो, मेहरारू तोहार खुश रहे, लड़बे न करे। इनका कई रूप है भैया? तू कोनो रूप आपन दिखाए नहीं पायो का? कई रूप है तोहार? बता, दिखा दी भैया रूप आपन। अरे हमरे सामने ना दिखाओ, नहीं कहे कि नहीं सिखाए होइहैं। नहीं दिखाई दी, ये रूप देखा चाहती हैं, दिखाई दी। हम चला जाइता, नहीं कहे सिखाए होइहैं। नहीं, यही लागे दिखाई दी भैया, तू देख लियो, बताओ। अबहीं ना दिखाओ। अच्छा, झुमका वाला आए होइहैं, दिखावा का हुए ना? मैं कहता हूँ, जौन पैसा वाले हैं हम, उका सब दे दिए, अब जान जाए हमारा रूप असली। हाँ, झुमका वाला आए होइहैं, का तो दिखावते ना, क्या कि कौन हुआ चोराए थोड़ा ले जाइए, दिखावा। है, जौन लावा है, सब दे दिए तुम्हें। तब भाई तो वही तो बतिया हम कही थी है न, कि जैसे झुमकवा लावा है, तो हमें दिखाई दे, तोहरा आगे का दिक्कत है? देख। अरे भैया, दिखाई दो अपन असली रूप। दिखाई दिन का अपन बिल्कुल दिखाओ। वो का लियो। ये आया असली रूप हमार। देख लियो। ई है झुमकवा? अरे इनका हाँ, कहे यही आटे झुमकवा। अरे ई झुमकवा ना आटे, जौन तू रोज संझा सुबह जौन नंगापनवा अपनाए हौ, जौन कर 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 घर में लगाए रहा थी। कैसे मारा तुम? कैसे मारा? हाँ? अरे भैया, तू एकदम पगला वगलाए गा हो, मेहरारू के मारे के चाही? और तुहूँ ऐसे हो मार खात हो, ये समझ से चप्पल है। हाँ? और का? ए भैया, ए। अरे यार, तू जा भैया, तू हमें चप्पल से मरवावे आवा हो यार। हम नहीं, तू का कहत रहे यार, तू यहाँ चप्पल से कम नहीं, झुमका लउबा कि नहीं? अरे लाई दिया झुमकवा, लाई दिया, तू हमारा जीव ले लेबे हो तू। नहीं, झुमका कहिया लेके आवा? देख, ये नहीं तुम्हें बताएं लाइन पे आई। हे भैया, हे तू जाओ भैया, यहाँ लड़वाए दियो, हमें तो बता रहे हो, तू ठहाका मारन अपने मेहरा सुधर के, वही हम सोचन कि का सुधार दी हम। अरे जब कुछ लउबे ना करबो तो लड़े है ये। हथवा हम तोहार तोड़ देब, तो हमार झुमका लाइके दे दिहा। जब तक हाँ ना करा ली, तब तक छोड़ नहीं जाता हम। हाँ? हाँ। अरे हे भाई। हम थाने सिखवा दे उनका। अरे काव तू सिखावत हो भैया, कनवा में काव यही कहा तहन कि छोड़ दियो ना मारो। आज छोड़ दे। क्यों सामने मारे के ना चाहिए। हाँ करबो कि ना? अरे हाँ करा ली, छोड़ी ना। हाँ, हाँ, हाँ। अरे, हाँ करबो कि ना? अरे हथवा छोड़बू, टूटिए हथवा। ई सार आई के लड़ाई के सार हमरे घरे। कही कि हम अपन मेहरारू मारे चार ठहाका सुधर गया भाई, हमहू सोचन कि तू सुधर जाबू, लेकिन हमें का पता मरवाए कमाई चला जाए। सही है रे। बड़ा हथवा कहीं टूटिए नहीं, हमारे ताईं झुमकवा आए कि ना आए? अरे झुमकवा लाई दिए बाबा, तो हथवा छोड़ा हो। ये टूट जाए रे, कैसा छुआ? कहिया लेके आउबा? अरे करियवा मंगर के लाई दिए, कहता छोड़ा हथवा हमार। ई करियवा गोरहर का मंगर कहिया से आई गवा? अरे यार, यार, अरे लागू भाई, 2025 में आई जे छुआ हथवा कही था। और 2025 में ना आवा, तो तुहू जाने रहता, जान ले। ये छोड़ तो देत ही। अरे, ये, ले हरदी तेल लगाओ, ये हथवा मुझे की। हरदी तेल? हाँ। हरदी तेल नहीं तो अब तोहरे बेसन तेल लगाई दिया भाई। हरदी तेल ना लगाबू? अब तोहरे बेसन लगाई दिया, बेसन तेल। हाँ, तो हम करियो मंगर तो झुमको लाई दिया भाई। हाँ, तो कह ले हैं कि करियो मंगर के ले आई हैं, कहा तो हैं, सन 2025 में आए जे। हाँ, तो करे हैं करियवा मंगर का लावे का। और अगर करियवा मंगर का ना लइके आए, तो इनका हम खुदे करियवा मंगर बना देबे, का जानी है।